सारा गुस्सा जी सब बेकार कर दिया भाई। वो खावे नीक नहीं लगता कोनो चीज है। अब आता नहीं तुझसे कोनो चीज खा लिया। इतना भूसा चारा सब बर्बाद कर दिया। अब कोनो कसाई दुकान बेचिन रह जाइए केस काट के। बहुत बर्बाद करे है। खाली कौनो एक को दिखाई जाए बस खरीदार, तुमको हम निपाटन दिए, रखब उखब नहीं है। बताओ, इतना चारा बेकार के डाई था, भूसा जानती है, 50 रुपये किलो मिले था। जान मतलब है, खरीदे, खरीदे। अबे भाई, बेचत? हाँ भैया, बेचब तो। का दाम? दाम तो भाई देखा, खाई पी भैंस चढ़ी है। हाँ। हाँ, और एक लेबे हम 40,000। जाटी आ ना, इता तो भैंस बेचे है। नहीं तो भैंस खरीदे आए हैं, झाँक के बाहर नहीं खरीदे आए हैं। अरे भैंस 40,000 के ले ली ना, तो ट्रक में नाम आए। हमको तो लेके आओ, हम 10 ठो ले लिए बता। चल, अपने पसंद के ले ले। अच्छा, ना हमार ना तोहार। हाँ। एक दाम लेबे। का लेबे? 39,500। 39,500? हाँ। भैंस देख लिया, चारों कोई घूम फिर के एकदम खवाई पियाई भैंस है टनाटन। और बड़ी शुद्धि है? हाँ, शुद्धि भैंस है हमारा। दूध दूध दिया था? हाँ। हाँ? बढ़िया। एके तो कुछ दूध हवा ही नहीं ना। अरे वो जब का कहा कि बियान रही, हाँ। तो जौन है शुद्धि भैंस क्या है, जल्दी केहू को मारत पीटत नहीं। मारत नहीं। खवाई पियाई इकट्ठा जरूर करी। दूध दूध कुछ दिया था? हाँ, दूध दिया था ना, एक चार बाल्टी निकाल लिया। हाँ यार, शुद्धि तो है। शुद्धि का है, हमारा भैंस है एकदम। शुद्धि है। और का? बड़ा यार, मुला किलाना उलाना लाग है। ले, अरे छोड़ भाई। हम कहाँ पकड़े यही भैंस? का जौन है, 10 घंटा जौन है, वही मोल तोल करत हो। एक बात, मोल तोल हो तो ना। छाती है नहीं तो फिर रकम गिन। गन्ना ही ले लेके, जौन है, भैंस का मोल करावे, करे आए है। हैं? का ऐसे गणिया के बरौतू ले खरीद, बेचे का? ये पूरा? तोर भैंसिया, बोकरी? अरे बोकरी, एक दाम में बात होत है। एक दाम में। सुना। अच्छा, एक दाम हम लगाई तहन। हाँ। एके दिए 3,000। पटी? 3,000 रुपया में तो एक में एक ठो कुतिया के बरबर ना दिए, काट दे कि नहीं, नहीं पूरा। अबे। उसका हम कहे रही ना है, पड़वा बियान है, ओके सारी आंवर साफ कर दिया, तुरिये भागी आया। या तुअर भाई पड़वा, तुअर पड़वा जौन है, पड़वा बियात। हाँ, अब तुहू बियात। तो कही थे तुमका जाके चुपचाप भैंस ज्यादा बांधी जात, वहाँ साफ सफाई करके आओ जाए। अरे एका यार खवाओ पियाओ ढंग से, चढ़ आवे। देखा तो महाजन। एक दाम मोल तोल लागे। सुनो महाजन, हम बताइए। हाँ। एक दाम अब और बोला। बोल। ये का तो ठीक। बोल, ये बोल, बोल। पूरा रास्ता लाग गया, वही निकल जाए। बोल, का ले? 38,000 रुपया से 1 रुपया कम न लेबे, लिया तो, न लिया तो हम लोग बाटे से नहीं। भैया पटे वटे ना। अरे यार, एके कोनो सही मेहरारू है का, उ ना पटे? एके जौन 20,000 की। हाँ। 20,000? हाँ। रुको, हम तनी भेजी था फिर घर के मनइन का। जा भेज दे जाए। ए, देखा, सहूलियत से बात करा हमसे। हम भेज, भाई भेज, देखा। भेज। अबे कही, अबे जा भेज दे जा। भेजी तो है, जाया ना। कहाँ के जाब? हाँ, भेजी तो है, देखा भाई। महाजन, ओ महाजन। हाँ। यहाँ आओ, घरे बुलावत है। अंडा दिया था कहाँ? फिर हम कहीं? चल। हाँ, बताओ। एक 3,000 दिए। ला ले लिया। का लान का हुआ था? ये लान बहुत तो तुम्हारा माल आ। चल, नरम गरम बोल, का ले? तो का नहीं हाथ रे? तो का नहीं हाथ हमका? हैं? अरे का तू जने बात कर रहा है, हम सुन रहे हैं ना। ये गिल्ली के झांट भी ना था। तो सुने सुने का लाड़ उखड़ी है तू? हुआ भैंस बिकत रही। हाँ। कहो भैया, तो हाँ। कहो भैया, तोरे लाड़े को खूंटा गाड़ा जात का? अरे कहाँ गाड़ी? यहाँ कहाँ हुआ गाड़ी? उन सब तो बतलाता हाँ। अरे खूंटा गाड़े कहाँ गाड़ा जाए? जहाँ भाई हाँ, चुप रह। हैं? चला यार, तू बात करा। चला। बताओ। बताए तो है यार। हाँ, बताओ सही से कितना देबा? एके दिया 15। 15 देबा? वाह, रास्ता लगा है, चुप निकल जा। कोई तो बोल। इतो का करे थे? अबे बोल ना। अरे। हमरे नसीराबाद के भाषा है। अबे तोरे बहिन निकाल देबे हम। कहाँ निकाले हैं? अबे करब जौन। पीछे की निकाले हैं कि आगे की? पकड़ के बहिन तो निकाल के भाग के बहे जो लड़का है। बटखरा? हाँ। एमा बहुत मटेरियल चीज है। हम जान जितना मटेरियल है। बहुत मटेरियल है। हाँ, चपे चपे करत है। चपर चपर, चपर चपर न करे तो कसक मूसर के मूसर निखार दी। जा, हमार भैंसा नहीं बियाली, जा, चल, जा। जाना था, तिहरा गाँव में ना रहे तो कौनो मेहरारू के लड़का ना पैदा हुआ है। 13 महीना तिहरा गाँव में लड़का पैदा करी। अब तो का चप्पल चप्पल करे बीच में। तीन नहीं तो तिहरा में एक रहा थे। और तोहरे कहा तो पैदा कर दिए। हम तुम्हारे खुदे पैदा कर दिया। तो का करा था? हाँ, यहाँ आलू छोला था। बैंगन छोला था का? ए रे रे मुर्गी, ज्यादा ना उल्ट पुल्ट। नहीं, गाड़ धोए धोए के मारब तू है। अरे तो यार, भैंस खरीद के आए यहाँ पर। यार, देखते नहीं है का? ये तोहार की है? चरवाहा है का? नौकर आया है। नौकर, वही डंडा छोड़ के गड़िया में पेल दिया हम। अब तुम्हारे जो छोड़ दिया। नहीं हो रहा है कि तुम्हारे जाऊं ठोकर मारो कि ना। हाँ, मार अब ना। फुर्सत हो जाओ। जो बजरा नहीं है, गिर के नीचे गिर जाई। अच्छा, बहुत तो है, चाबी चढ़िया दोनों के ना। यही की चढ़ी यहाँ। चढ़िए तब उतारब। तुम्हारे जौन गाड़ी में चूल बा। ज्यादा लबल लबल ना करे नौकरवा से। हाँ। नहीं तो हाँ, अंडा पकड़े तो फोड़ देगा। अंडा खा, खा। अरे नहीं, हम बच्चे तुम्हारा खा जाऊँ। ले फिर यार, तनी के हमार बाढ़ा। अच्छा, बाढ़ा है तो हाँ, बाढ़ा। चल, निकल, चल। बातें में नहीं। हाँ, हो, चल। ना खोलता मैं धाई दी। नहीं, ज्यादा ले, ले, बोला नहीं है। वो खोलता, खा, खा। ये एक ना बजरा खून ही दे। ठीक है, उसे जाए पूछ के आए, कितना दाम बताए रहा है। जा, जा, जा। बहुत चल पहले कहता है तू। बता, यहाँ तीन हो, यहाँ तीन, यहाँ दो ही। हमें यार जाता नहीं, जल्दी भेजा हमको। हाँ, जाए, जाए, हमें ना करा हमसे। भैया, जा। चापा भी से वहीं जितने हो जी है। अरे, पियल फिर मुर्गी है, सुलर जाबा। सुलर नहीं, सुलर जाबा। हाँ, ये पिलवा खा आँखी। का? वही। मुँह से तो मान ली। मुँह से तो मरवा लिया था। या, उसे का कहेंगे? हाँ। के आइन है कि हुआँ बछवा पड़वा जौन है, बिया ना है, कोई आवर गिरे था, को उठा के दौड़, भोग जा। मियाँ जौन है, अरे, दवा इनसे लबल लबल का लगा। हम हैं जौन है कर सके, तुम नहीं कर सकते का? आज भैया, पड़ौना के आवर यही के पीछे ठहर रहा था। ससुर नहीं। हाँ, ठहर रहा था। वही सारे से कहें कि जौन है भैंस बियान है, आवर भाई आओ, तू अका सारे कहीं जा ले जा, घूरे मुँह दिया, तो अका खेते हमरे डाय आवा जाए की। और जब पाँच रही खेते में डाय आओ, सार घूरे मुँह दिया आवा जाए की, उनका काम सीधा करत। काम तो है, कसक के नौकर रखे यहाँ। का करी, रिश्तेदारी में जबरदस्ती रखे के पड़त। देखो, भोसड़ी वाले का पेट की मुर्गी बना दिया। का खाना क्या है का? देख, यार, देख। ज्यादा टेटा उटा ना, भाई, देखा महाजन, हाँ। तू भैंस खरीदे है, भैंस हाँ, खरीदे। हाँ भैया। और तू जो ना नेरुआ के गोबर तो कहे, आवर साफ करे आया, पड़ाव हमरे जावर साफ करके आओ। और नहीं भाई, घर मालिक आए गवा ना, तो तू का जो काटे कटबे करे, हम बराबर काट दे। सुना? तो तुम्हारा आवर साफ कर दिया आप। हमसे ज्यादा लफड़े मालिक वालिक हम मारित कटहरे पे, हम डराइत नहीं। हम मालिको कटहरे मारे तुम हूँ का? अब हैं हम देखा हुमक के मारत वहाँ दांत चल यार, गिरा के पटक के काने में तो मुँह ते काने में हम मुँह ती, कड़ुआ तेल बन जाए, पर जाए। हम दोनों के मुँह ती दे। हम कही थे तू सुधरिया ना, हैं? सुधरिया ना। हम कह दी ना, चल दिया हियाँ। भाई हम तू करे मुँह का? चड्ढी पहन के घूमे वाले मनई तो हमार कॉलर पकड़ ले हैं। ये जाओ ना वे, छोकरी का तोहरे मुँह, यही मार जो तो हाथ दांत दिखा ए, ये छोकरी का वो जौन है, ए? यार कहाँ से लाए है? एक काम करा। अबहिन के अबहिन। का जौन हवे? अबहिन के अबहिन। मुझे तो आज चड्ढी फाट गए ना गंगा जी के नहावन में। तो हाँ, फाट गए। हमसे चड्ढी मांग के पहले फाट गए तो हमसे कहे हो तो सिलावा है। चड्ढी हमारे पहले उतारा। हमारे उतारा। चड्ढी हमारा उतार दिया, कहीं है। हम हो कहीं उतार दिया। का जिनी कहाँ से बैलान सार मालिक रहा है, वही तुमने सासुर बैलान में नहीं पकड़ लावा, नौकरी करे पड़े यहाँ। हमरे हम जाई तहाँ जाए, तोहार भैंसिया जाए हमरे लाड़े पर। ए तना की लड़ाई में हम भैंस गाई हम खरीदब ना। जा, जा, बहुत खरीदवाई, हाँ। जा। वापस में लड़ाता है ना, भैंस दिखाओ ना, कुछ नहीं। दिखाइन तो भैंस कौन तरह देखबा? तो भात आ हुआ बेर तू मिला लड़ जात, नहीं जामर बहावे। एक सारे कह दियो ना, हम काम करेंगे तो सब काम हमरे ऊपर लाद दिए सारे के। लेस महीना के साथ 2000 रुपया हम काम नहीं देते रही। चले जा, हमरे लगे से नहीं धरा के मारो बहन। कल परसों में हम आउब। जा तू। तू सुधर जा। परब आई हैं, ई बारी के आई हैं? हम चार दिन से देखी था तुमरे। ये सवार। नौकर रखे हैं। भाग जा, हमरे लगे से, बता दी तुका। तू भाग जा हमारे लग से।